चघवा धानी, अंगना में अउले पड़वना हो, नी अंगना में अउले पड़वना हो। अब तो गोबर बहाई देहे बाटी। अरे, ई तो हमार भैंस बच्चा के देहेस। अरे, ई तो खुशी की बात है। डुम्बा बे, डुम्बा बे। अरे, इतने दिन बाद हमार भैंस बच्चा के बाटे। अब तो अठगवा नेवता करब, बैंड बाजा करब, अहिरउआ नाच करब। ए, मंदोदरिया सुनत है, भैंस बच्चा कइ देहेस, अरे जल्दी दऊ। एक हमार भैंस आए जानता हो, 5 लीटर दूध देत है। अरे हाँ बहिनी, हमरो एक भैंस बाटे, पोरावत बाटे, देखा बच्चा जाई जब कह दे। अरे मंदोदरी, ए मंदोदरी। का बा, का बा? अरे यहाँ बैठे बैठे का करती बाटू? अरे जल्दी चला, भैंस बच्चा केहे बाटे। सही में? हाँ, हाँ, भैंस बच्चा केहे बाटे। अब तो अठगवा नेवता करब, बैंड बाजा बजवाउब, और नौटंकी करब। जल्दी चल, पचरा उचरा गाओ। अरे चल जल्दी, चल, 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 चल। अरे रावण, तोरे बेटवा बा, तू न गौतन पचरा काख बढ़िया से। हमरे भा बेटवा? और का? हमरे भा बा की? उहे भैंसिया के गौतन भा तोरे घर बा। अरे मेहरारू, तू हो कि हम ही? अरे रावण, तोरे बढ़िया बढ़िया होत रे, का के सुनाई दे। अरे गाओ तू, बकवास बंद करा। गावा हो। हमरे ना आई गावा। अंगना में अउले धानी राम जी, ए नाही कर सेवकैया। हे, अंगना में अइली धानी राम जी, सेवा के धानी कैले करिहा। कैले करिहा हो, तो कैले करिहा। ए ललना लाल होइहैं, गुलरी के फूल होइहैं, मनवा में आग लागल हो। ललना लाल होइहैं, गुलरी के फूल होइहैं, मनवा में आग लागल हो। राम जी के पूजा सेवकैया हो, अंगना में अउले ललनवा हो। राम जी के पूजा सेवकैया हो, अंगना में अउले ललनवा हो। ललनवा हो, ललनवा हो, राम जी के पूजा कैले सेवकैया हो, अरे अंगना में आई पड़वना हो। पड़वना हो, द पड़वना हो, उ त अंगना में अइले पड़वना हो। हो, पड़वना हो, पड़वना हो, उ तो अंगना में अइले पड़वना हो। खुशी मनावा नच घावा धानी, खुशी मनावा नच घावा धानी, अंगना में अउले पड़वना हो, अंगना में अउले पड़वना हो। सुना जा। हाँ। ए मंदोदरी। हाँ, एक आख के नौस गवावा। नहीं, अब भैंस बच्चा केहे है, एकरे खुशी में हम अठगवा नेवता करबई, नौटंकी करबई, अहिरउआ नाच करबई। एका जान लो। घरे में एक दाना ना खाए के अठगवा नेवता करबा। चला अहिरउआ नाच के तो ठीक बाटे, पर अठगवा नेवता करबा तू? हम करब नेवता, चाहे जहाँ से करबई। अरे सबका लड़का लड़की पैदा होत है न, त खियावत है न, नचना करत है न। अरे मंदोदरी, तोहरे घरे पड़वा, अब तोके खुशी होए के चाही, नाचे गावे के चाही, तू तो आराम से बैठी हो जैसे मातम छाए बा। हाँ, कहाँ से एक हई? देखा तो भैंस भैया हईन। बा एको दाना घरे में जोरा अठगवा नेवता करबा। अरे पे नैहरे से मंगाई ला। हम कहाँ पे नैहरे से मंगाई? अरे घरे में भैंस बच्चा के अब का करबू? खाली दूध ही खाबू का? सिर्फ अहिरउआ नाच दिखाए बस। तू जानबू ना, ए कुल दूध गार गार अपने नैहरे पठाई है। तो का तू सोवत रहबा खटिए तबा ये गार के हमका लाद पी ले जाइए। अब पीऊ ले जाइए, अपने भैया बाबू को रोज बुलाए रही, अब वो खुजड़ी खाई जा, खुजड़ी खाई जा। ज्यादा पीटर पीटर जिन बोला। हाँ, नहीं तब का बोली? अठगवा नेवता ना खिया जाए बस। अरे रावण, तोरे से घरे पड़वा तोका नाचे गावे के चाहे, तुसे इहे झगड़ा रोज करते रहत है। अरे झगड़ा काहे ना करी, भैंस बच्चा केहे बाटे, बतावा ओकर साफ सूफ करे के, आ हियाँ बैठ के पचरा गावत बाटे। आ जब कहा तो अठगवा नेवता खाए के, तो खियावे के दानी इनकर नानी माई मर जाती है। अठगवा नेवता ना खिया जाए बस। काहे ना खिया जाए? बाटई? हाँ बा, हम खियाओ। रावण भीख मांग के खियाएंगे। खियावई। पर घर में से एक दाना ना दे। दू चाहे जिन दू, हम अठगवा नेवता करबई, अहिरउआ नाच करबई, नौटंकी बैंड बाजा बजवाउब, हमार भैंस बियान बाटई। आ एका जान लू, अगर तू दाना न देबू घरे में से, हम तोहका भैंसे की एक बूंद दूध न देब। अब जौन दिन नेवता रहे, वो दिन नेवता में आवई नहीं। तू शांत रहा। का शांत रहा है? बात करती बाटू। अठगवा नेवता न होई बस। हाँ, जब दूसरे की अरे मंदोदरी, तोका देख ना, तब का चिल्लात तू शांत रहा। हम जाते हैं गाँव में नेवता दे। हाँ, अपने जही बिना नेवता का। हम पूछत रही आज कहाँ नेवता बाटे। अगर सब खी नेवता दे देना, पर एक रही है जिंदे। अरे चला, हम घरे बनाए के खाई। शांत रहा, हम जाते हैं गाँव में नेवता बाटे। ए, भैंस बियान में हो गाँव वाले। अरे हे बहिनी, हे बहिनी, हे बहिनी। का हुआ है? हाँ? हम बहिनी नजर आवत तोका? अरे घूंघट काढ़े रहा, हम कही करो दुलहिन बलहिन है। देखा ता इतना घाम होत बाटे तोका घूंघट काढ़े हम। अरे भैया, हम तोहका नेवता दे आए बाटी। अच्छा। हमार भैंस बियान बाटे। भैया बियान खाए चला आया। भैया नाच ओच के है बाटी, अहिरउआ नाच। अच्छा, उ वाला खाना? अरे हाँ भैया। का का बनउबे? अरे बफर सिस्टम है, पूरी, सब्जी, दाल, चावल, जलेबी, हलवा, सब चीज बनवावत ही। और सुना, 100 साल पहिले वाला अहिरउआ नाच के है बाटी। आया जरूर भैया, हाथ जोड़त ही। हाथ ना जोड़े का है? हाँ। हाथ हम जोड़त ही। Thank you, thank you. नोट। अच्छा। हाँ, नेवता हाँ, हमार भैंस बेटवा बियान है। भैंस बेटवा बियान है? अरे पड़वा, पड़वा बियान है। अच्छा, अच्छा। ठीक है, चलते हैं। हाँ, ठीक। जय राम जी की। जय राम जी की। दुनिया के भैंस बिया या दिन पता ना तू कौने जन्म में बियाबू। ए भैया, ए। ए भैया। ए भैया। भैया हमका कम सुनात है। अरे रावण ही रावण, हमार भैंस बच्चा के बाटई, नेवता दे आए बाटी, बियान नेवता है, खाए चला आया। अरे नेवता खाए चला आया। अच्छा, अच्छा, लड्डू मिठाई खाए के नेवता देते हैं। हाँ। तो नेवता में बनावत है, का कुछ खाए के बा? अरे लड्डू, पेड़ा, हलवा, पूरी, सब्जी, सब कुछ बनवावत है। और सुना, अहिरउआ नाचउ के है बाटी, अहिरउआ नाच। अरे तो यार, बहिरउआ नाच करे के रहा त हमका का बोलाया, हम तो बहिर खुदै ही काने से यार। अरे कहाँ चला आई बाटी हम, तुहूँ आया, और को भाभी भी सबके लिए आई के आई जाया। अरे अपने पूरा घर परिवार के लिए चला आया। ठीक है, ठीक है, ना लड़के बच्चे हैं, सबके लिए आई के आओ। ठीक है, ठीक, चलते ही। चला, चला, जय राम। ए बहिनी, तोरे भैंस बियान बा, जा दूध ऊध लगावा, खुजड़ी उजड़ी बनौबू। हम पूरा गाँव में नेवता दे आए अठगवा, अब बियान सब बटुरी ही। भगवती लूटा, पूरा अठगवा नेवता दे दे है। हमरे भैया बाबू बुलाया तू सब। अरे तोरे भैया बाबू का करे यहाँ आए के? अठगवा नेवता का करी खाए के? भैंस हमार बच्चा के बाटे, हम पूरा गाँव नेवता देत बाटी। और का? आए रही तमरे नैहरन से। हाँ, तोरे नैहर से आए रही, दहेज में आए रही ना। बात करती बाटू। तुम्हार के हमरे भैया बाबू बुलाए ले तू। हम ना बुलाऊ, अपने भैया बाबू को ही जाए बुलावा। अरे तोर से भैंस बियान तुसे खिंचाइन करे है। हाँ, नहीं का करी हम? चार रिश्तेदार जुट, चार मनई गाँव गावत है, ये तुसे खिंचाइन फाने है। के का खुशी में नाचे कूदे? अरे खिंचाइन ये फाने बानी कि हम फाने बाटी? अरे मंदोदरी तू शांत रहा करा के। का शांत रही? अपने गचर गचर तू जोता तू। अठगवा नेवता बुलाए दे। अरे भैया बाबू बुलाए रच्चो ख्याल करे। बुलाए ली। अरे भैया बाबू ओफर पर आई जाए। अठगवा नेवता ओफर पर आई जा। तू ओफर पर आई जा। तू ओफर पर आई जा। बात करती बाटू। अहिरउआ नाच के है बाटी। आ सट्टा लिखावे के बाटे। ले आओ 500 रुपया लावा। 1 रुपया ना देब और कुछ ना होए बस। तू या भैंसी का एक बूंद दूध खुजड़ी खाओ जिन बताई थे। कुल पियब। कैसे पीबू खुजड़ी? गारा बहुत पियब। हाँ, गार लो दिखाई देब हम। हमरे भैया बाबू रच्चो ख्याल करा जो बोल देता है। टिपी टिपी मुँह चलाओ जान था बस। अरे तू जाके बुला लो अपने भैया बाबू को ना। काहे बुलाई? अरे मंदोदरी तू अपने भैया बाबू बड़ी जल्दी ख्याल, जब बीमार रहन तब ना याद करू। हाँ। अरे को तो शर्म करा, गाँव वाले आवत हाँ। गाँव वाले ऊपर पर जाए पर हम जानते हैं हमरे भैया बाबू बुलाओ तू। अरे भगवान, तू जाए के अपने भैया बाबू को वहीं बुलावा अपने नैहरे जाए के। बुलाओ, तू बुलाऊबा। अरे रावण, वैसे जाता, वैसे कह दिए तू। तू चुप रहा, ज्यादा जिन बोला, बड़ा बड़ा। शांत रहा तू। अब बस, अब कुछ ना होए, जा। जौन करे कुछ ना होए। सब कुछ होए, मार खदेड़ दे तू अपने घरे से, बताई दे। तू मार खदेड़ दे, ये ना खदेड़ देबू। हे रावण, इनका बियान और कतो कोठरी में बंद कर दे। नहीं, जब ये कहते बा, तो जात ही एकरे नैहरे, तो पहले एकरे भैया बाबू का भिखारी यहाँ सारन उधने को न्योता दे दे। तू भिखारी है, समझे? ज्यादा बोला जिन पिटी पिटी। हम जात ही। ठीक है। अरे चला नाचा कूदा रच के। भाग घर भाग। आई है गवाही दे तोहार पड़ोसन हो, तोका सही बतावत हई, तोका हर समय तोरे गलताई लागत है। अब आए तोहार मसीह तोका चार पिटना मारबा करे। और का मारी मका चुकलो ढोंगा? अब जा, मैं बतावत ही ने। तू जा बनिए से। लुपुर लुपुर बोल तू। आई गए दोनों चार।